खेते में परबत के घास बाटे जौन है, लेकिन नाही करतिन कि सबेरे चली जौन है खुरपा खाँची लाई घास छील लेई, यही बहाने हमार गोरुओ खाई पी लेही, लेकिन नाही, का जनी कहूँ भितौरी में घुसी रहत हिन दिन भर, काउ करत रहत हिन उचुन बुचुन समझे नाही आवत। त खाना बनावत ही अइसन कि गटई के नीचे उतरबे नाई करत, कौने किरिया का नाई बनावत। काउ कही, ऐसे पतोह पाई गए हमार जिंदगी ना एकदम से खराब होइ गए। मऊ का सोचे रहे नीक सूख पतोह मिले, बढ़िया आराम से नीक नीक बनाए खियाए, हमरे साथे एकदम बिटिया के तरह रहे, बिटिया के व्यवहार करे, लेकिन उ त जौन है अपन पतोह वाला ना नाटक नौटंकी दिखाइन देत है। वो तो ही माई अबे तक लागत है। ए अम्मा। का है? चलो, तोरे बिटिया के फोन आइल बा। अच्छा, हमरे बिटिया के फोन आइल बा। हेलो, हाँ बिटिया, काउ करत है बिटिया? कुछ नाहीं, खेते में आए रहे घास चारे। काउ करी, का उनकरे पास काम ही का, बस सोई के अलावा। सही कहा त हूँ। चुप। सोए के अलावा। अच्छा, दुन्नो जने? हाँ, नाती नातिन दुन्नो आवत हैं। ठीक बा बिटिया, ठीक बा। नाहीं बिटिया, तू परेशान जिन हो, तहार मम्मी है ना, तोहरे दुन्नो लड़किया के ही रखा, पढ़ाओ लिखाओ बिटिया बेटवा दुन्नो के। हाँ, अरे हमार राम इतना अच्छा खासा पैसा कमाता है, जो नाहीं कौने दिन के लिए। इन्हों के बाझिन ठाठी नहीं, भगवान एको सुनता नाहीं बाटेन। हाँ, ठीक बा बिटिया। अच्छा, निकल गया है घर से। चला बिटिया, बड़ी बढ़िया खबर सुनाऊ, का हमहू जियरान हो जाते, अकेले अकेले रही थी तो लड़किया आ जाई तो एकदम जुआन हो जाए। हाँ, हाँ, ठीक बा बिटिया, ठीक बा, रखा, रखा। ए सुन, हमार ना नाती नातिन आवत हैं, तो कुछ बढ़िया से बनाई डाले खाना पीना आज। फिर फाट परत हैं सब, हमेशा 4 महीने पहुँचे ही रहत हैं। का कहो? कुछ ना, द फोन मार। जा। अबई आए रहन ने। अबई आए रहन का मतलब है? अबही उन्हन रही ऑल टाइम, पढ़ी लिखी ही दरे। अब के पढ़ी लिखाई के पैसवा दे? हमारे बेटवा दे और के दे? हाँ, तो हाँ, बेटवा हमार इतना कमाता है, बाकी चार जने के संभाल ले। तो उसे का लेना देना? तोरे तो औकात बा ना लड़के पैदा करे के। तो हमार जो ना है, नाती नातिन आवत है, तोहरे जलन होए लगा? जना लागू। जना हो तो अपने बस के बा, लड़के बच्चे तो पैदा करके पकड़ाई देबे। नहीं, केकरे बस के बा? अपने बिटिया के देखा से अच्छो अच्छो करतिन। हमें हमेशा हाव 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 कर खात रही। तो का हाव हाव नाई करी, तोहरो हम पीछे पीछे लगी रही तो अच्छा ही सोचित करे की है। मार की। लेकिन तोहर ना चाल नाई बहुत रहा। करवावे के बतावत ता बिटिया के चाल अच्छा बना। हमरे बिटिया के तरह कई पाबू तो। ससुरवा में जैसे पटत नाई केहू से। ए, तू ज्यादा जानती है का? पटत नाई, पटत। जानत नाई यही। ढेर माई बन के जिन बोला करा, समझू ना? जीजा फोन करत हन, बतावते नहीं क्या? जीजा तुही सब बतौबे करही। तू तो जीजा के जो ना हम बड़की मेहर बन गई है ना। ज्यादा बोला जिन कर, बूढ़ा बताए तई हम। हाँ, तो जा, कुछ निक बनाए डाला खाना पीना कुछ। लड़के ना आवत है ना मन घामे में। घामे में आवत चल लपटिया संगे संगे। कहाँ हम लपटिया? हाँ, तब का हम अकेले खेतो करी, बारे करी, चली तोरे साथ रसोई में घुस जाई। हम अकेले ठीक है ना ले बोले, हम बताए तई, जा बना। जाओ सीधे बनाओ, बताए देता ही, कमर जवान भरे हो भीतर, का का भरे हो किचन में जो बनाई दे। जा पूरी सब्जी बनाई डाओ। हाँ। आटा है ये ना बे। आटा ना आइबे? नहीं। चुग्गा आटा? चुग्गा बा। तो जा पड़ोसन खिया कटोरा मांग लू। हम ई मांगे चोंगे वाला काम ना करब, जा तू अब भाई तोहार भाई बाप आ जाए, चली जाबू गाँव मांगे के कुछ न रहे। और जो ना हमार नाती नतकुर आवत है, तोरे जो ना फाटे लाग। तोरे घरे में जरी जात है, माँ भाई बाप आवत है ना, मावत के मंगाई लेत है। हाँ, हाँ, तब। तो हो मंगाई ले। मंगाई लेत है। आवत हईन तब पूरा पलटन लइके। घर तो संभारत तू नहीं मंगाई सकतू, नहीं जानतू का खत्म बा का नाई बा। घर संभारत है, 1 रुपये देतू नहीं हाथे में बेटा। अच्छा, काम से बहस न कर, जा जोन होई बनाई डाल। हाँ, बोले पे तो बहस कर, का बा, कुछ बा ना, हम बनाओ, बनाओ ना। जा बनाई डाल, हम जाते रास्ता में देखे, उन्होंने आवत है का? हाँ, जा। हाँ। हाँ, जोन करे को कैला हम ना। चल जा। जा, हम और जाता ही। देखिए, हम लोग पहुंच गए आपके मामा के। उतरो। वन, उतरो आप। मैं नानी के घर पहुंच गया। ठीक है, जाओ, ठीक है, मैं जा रहा हूँ अपने घर। बाय। पहुंच गया नानी के घर। बाय अम्मा। बाय चाचू। यार देखा, आए गए काय चेंगी पोंगा छोड़ के। और लड़कियों ठीक है यार? नमस्ते मम्मी। खुश रहे। के लिया के आई हो तुम सबके? चाचू। छोड़ के चला गए ना? हाँ। बताओ, इतना नान नान लड़किया। आओ, ठीक हौ रानी? चलो, तोहरी नानी के लगे छोड़ देई तोहईं। हाँ, चल, आओ, अब आइ गए सब जने, मूड़े के डाल डरे। आओ बाबू, इधर देख के चला, चला, चला आओ। आ देखा ता नानी यार टांग फैला बोला रही है। ए बूढ़ा, सोइन रहबू? नान नतरुआ एक दुआरे बिलबिलाता न, अपने टांग फैला बोला रही है। अरे नाती, अरे आई गया। नानी, नमस्ते। हाँ, नमस्ते। के लिए गाज बेटवा? चाचू। चाचू के चला गए का? हाँ। अधिक गड़ू आए रहे तो पानी उनी नाहीं पी गए, उहे जइहीं हमरे बिटिया के शिकायत करिहीं, तोरे नैहरे कुछ मिलबे ना किहा। अरे जब कुछ रहे तब तो मिले। ए नहु रानी आई गयो तू, कुछ खाओ रास्ता में? हाँ? लिपस्टिक बिटिया छूट गई नातिन, गजब लाली लिपस्टिक लगा के चला तू भेंटी भरे के बाटू, हैं? तो हैं तो तोहरे नातिन। हाँ, हमरे नातिन, मार मुँह जिन देखा। जा लियो बिस्कुट है ना लड़किन के द्या। बिस्कुट बा ना एको घरे में, लिया कहे रहे तो सब कुछ मंगाई धइलू ना, हमार नातिन कुरावत है। पैसा थोर थोर तू धरा, बिस्कुट कहाँ से हम लेके आ, गेहूं चावल बेच के? अपन मुँह बेच के लेके चली आ, तू जौन चपर चपर चलावत हूँ। कहा तो तोहई बेच दे, तोहई यही क्यों लेबे कलंटी जब देखा तब लड़ाई भी तैयार रहा थे। हमार नाती जहाँ आए ना तहाँ एकर सुलुक जात है, हमार ना सुलुक जात है, तोहरे सुलुक जात है। ज्यादा हमसे जबान चपर चपर चलाओ जी ना, मुँह देख फोड़ देब वहाँ। फोड़ देबू। लड़कन के सामने ऐसे तू कचर कचर करत रहा। कचर कचर करत रहा। भैया, अंदर जा, हुआ बेडे बिस्किट रखा है, लेके खाई ले, हाँ? जा, बिट्टी के लिया जा। जा, जा बिट्टी, जा, बेडे बिस्किट है, लेके खाई लू। तोर ना पहिले सुलुक जात भाई, तोरे बहिनी के बिटिया ना आ जाही, बेटवा आ जाही हमरे बहिनी के बिटिया तो दौड़ के गाँव मांगे दौड़ जाबे, हे तोरी ई ना तोरी आई बहू बा। जब आवत हन तो कौन खुश रहत हूँ, कहूँ देख सुलगते ही रहत हूँ। अरे आई गए हैं, टिक गए हैं, कनी कहिया जइही। हाँ, तू तो बड़ी खुश हो जाऊ ना, लिया दू एक लोटा पानी उबार के ले गऊ, फेंक आऊ कि हाँ, हमरे जो है नंदिन के लड़किया आई बाटेन। जैसे तू करत हूँ तो का बाकी लगाऊ का? जैसे तू करत हूँ तो का बाकी लगाऊ? सड़िया अपना धक धोई दू, समझू? हाँ, जौने दिन अगर हमार दिमाग भा खराब ना, उस दिन मार मार के घर से निकाल देबै। तू का हमें निकाल देबू? जब पहले ही रोटी पौबू मोट मोट। हाँ। कम से कम सुकून से तो खाबै। सुकून से कितना खात रहू पता है कुल। तू सुलगाई दे तू ही खटाई खटाई के। ताऊ तो देखत नहीं है दिन रात तू खटत गया, खटत खटत तार जिंदगी सिरा जात गया है। सिरा। नैहरे में रहू पतीले के यहाँ हाथी हो गया, चढ़े चढ़े खात मार की बनवा की है नैहरे पूरा शरीर गंवाए दे यहाँ आई की। हाँ, गंवाए दो ही आई के देखत चूस के लाई गया वो मैं नहीं, नैहरे में जो ना है, कटनी, घास, गोंद सब करत रहू, अब हियाँ आए के हीरोइन बनी बैठी है। बनाई दे हीरोइन की। हीरोइन तो अपने नैहरे में रहे हम। जा हमसे बहस ना कर, जा कौनो कुछ अच्छा खाना बनाई दे। तो पहले सहेजे रहे ना, अगर आटा ना हो, पड़ोसी खींच लाई ले आटा। हम मांगे ना जा एक कटोरा। लिया एक जा, लेके आवा, हला पकड़ा। हम जाए लिया? हाँ, लेके आवा। तू ना मांग पाबू? नहीं। अब भाई तोरे जीभी पे आगरा दे दी का? अपने जीभी दागे भी ना बोलावते, अपन लियाबू त बनाउब, ना लियाबू त ना बनाउब। ठीक है, तोसे ज्यादा बहस ना कर पाउब हम। जितना तू चढ़े चढ़े बोलत गया ना, बोल ला, तो ओका तो हम बाद में बताउब, काहे परेशान हिया। अब हमरे बिटियन के लड़कियां नाई हन, हमें तो कुछ करबे करे। जात ही हम पड़ोसी के हियाँ मांगब आटा। ए, के बा? हाँ, बोला बे। रची का आटा दे दे तू बहिनी। हमरे घर आटा उटा बा ना, जब ले जाबू देबू, अब्बे न अगले बार ले करू, दुगु नाही देबू ना मत, ठीक है? तो ऐसा के घरे ना हमेशा छुन्नी छाए रहा थे। तोरे छुन्नी ना छाए रहा, तो तुम्हारे कुर्सी बाटे। ज्यादा बोलू जिन, बता देते ना, मार देना, मुंह फाड़ जाए। चली यहाँ से, काम हम खुदे देखे ना चाहे। चोट्टी ने सुन बुलाई के। अरे तू बड़ी साहू आ ना, देखे जब देखे डोंगा ले पहुंची रही है, मांगे जो नहीं। जा अपने घरे, हटा। जौन जौन इनकरे घरे के पतोह हइन ना कि काऊ को हमारा, एक तो सूट पहिरे रहन, ऊपर से चपर चपर इतना बोलत, यहाँ कजनी काऊ सिखाए बाटिन अपने पतोह के। अब जाब ना पतोह हमारो चार बात हमें सुनाए, कहे आटा पाऊ ना आए। कहाँ गए? कहाँ? ये आओ। का है, ले आओ उधर। काऊ देई? पाई गऊ? काऊ पाई गऊ? हमें पता है तोहार करतब इतना खराब, जहाँ जहाँ लेके उधार आई हो ना, अपन पूरा रिश्ते खराब कर दिया हो तू। ज्यादा बोला जिन करा करा, समझी? हमार माई जिन बन के बोला करा। तोहार माई नाई बनी है, जौन तू करत हो ना या, अगर ले दे होतू तो ये हालत में ना लौटतू तू। तू हालत में ना लौटतू, कर घर पिसान चुका रहा, समझू कि नहीं? चला रहा दे, अब भाई काल से जमा के देखे उनकी यहाँ पिसाई के आ गई है। अच्छा, तू ढेर देख ले। कितनी गई रहू? तोरे मुँह में गई रे। अब तब बोलबे करबू जा ऐसे। पैसा हम दुकान पर से लेके आओ। जा, हम ना जाब, दुल्हन बोले ना, हम ना जाब बाहरे। तो का करबू? डोंगरा के बाँस चिरबू? डोंगरा के बाँस चिरबू, चीरे। हमरे नाती नातिन के भेज, हम जाते हैं उनका एडमिशन करवाओ स्कूले में। अच्छा, एडमिशन, घरे खर्ची ना जाबू, एडमिशन करवाबई। तू मलकिन हो ओकर, तू कमाई देती है, हमार बेटवा कमाता है ना। तो बेटवा 1 रुपया हमें ना देबो, एडमिशन भी ना आज अपने बेटवा के इतना बढ़ाई दे बाटी ना कि ओकर बोले के हिम्मत ना, ना महतारी के आगे जबान हुआ से, समझो। जा करावा। हाँ, बोलाओ लड़किन के। नाही, जा तू कराओ, या तो तोहई रहबू, या तो लड़के नहीं रहेंगे, एडमिशन नहीं होए। अच्छा, तो का करबू, तू चढ़ के मरबू का? मरबू का? मारा तो है ये, हट जा। हाँ, ऊपर जिन चढ़ा करा। लबर लबर करू जिन, बताई देते तो का हम। घरे में खर्चिए ने लिया जाही लड़कन के एडमिशन करवावे, उनके जरिए रहा का तोरे बिटिया का? हमरे बिटिया के नाम जिन लू, बस पहले बता देता, उनके बारे में कुछ जिन बोला। सीधा बोल देना, दमाद तो खाली पी पी लुढ़का रहा था, कमाई धमाई होत ना, भी लिया ठोक दी। जैसे तोर भाई बाप पी के लुढ़का रहा थी ना? भाई बाप ने हमारे एक दिन हो जाइए ना, वो दिन स्वर्ग नहाई ले। जाने थे तोर भाई अब कितना अमीर, कितना बड़ा है, भीख मांगत है रोडी, भीख मांग मांग खाता है। तोसे मांगे आए थे। कई बार तो हमसे, हमरे बेटवा के लगे फोन किहे रहन, काहे दे, 10,000 दे दे, 10,000 दे दे। अबे तोरे एक बहिनिया पड़ी, ओकर बियाहो तक नहीं होता है, कैसे करी? अरे तब का? हाँ, तब का? आपन कहानी हमें जिन थोपा कर बोले के यहाँ हमरे आगे देश भर के मांगी। हट, तोर मुँह ना देखा था पापी। जैसे माई वैसे बिटिया लिया एक लड़के बच्चा यहाँ पहुँचाए दिए हैं, जैसे कमाई धरे हैं। करमा में एडमिशन नहीं करवाई दी। या तो करवाबे करी, महाभारत ही। चलो भाई, चलो, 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 चलो। चलो। तो आज सब जन के एडमिशन करवाए दे ही, अपन पढ़े लिखे पढ़ा रहा, दोनों भाई बहन खेले। हम अपन महतारी परेशान ही करत जात जात है। बेचारी दिन भर हमार बिटिया परेशान हो जाते है। चला, माटी भरे के बाटे, हाथ दे। अब लिया चली। ये बूढ़ा कहाँ दोनों लड़कन का बटोरे भागी जात हईन? पक्का एडमिशन करवावे जात हईन। देखी आज एडमिशन कैसे करवावत हईन, करवावे एडमिशन। चल, अपने भैया का एडमिशन कराई दे, स्कूले पढ़ी और रोज नीक नीक खाना तो ही तार माँ बनाई बनाई दे। ए भैया, कहाँ? करे, तैयो पीछे कर कर चल जाए। हाँ? जा तई लड़कन के स्कूले में एडमिशन हम ना जाए देब, एडमिशन करवा। कैसे ना जाए देब? ना जाए देब हम। बाप की कमाई आज खाता है सामान। हाँ, तो हमरा भतारे कमाई खात बा, हमें 1 रुपया ना मिलत बा। देख लो, यहाँ आवे, यहाँ आवे, यहाँ, यहाँ। तेरा जी, इनको भी करे, कि चाहे कर पे, हट जा। बूढ़ा ना सब जान लो, हाथ गोड़ तोड़ देता है, बुढ़ाई देंगे। कि चाहे तू जितने कट गया ना दुल्हन, गाँव देश के मनई ना आवत है, इन्हें देखत है आगे पीछे। आवत जाए तो हमें का करे के बा? हमें जाए दे सीधे से कहा। हम ना जाए देबे। कैसे ना जाए देबे? अरे पूरा कमाई हमार धाई लेते नहीं, 1 रुपया लेना ना देना। हम का करबू कमाई ले? हम ना जाए देब तो ना जाए देब। चलो बिट्टी। कहाँ बिट्टी जाई? जा तो एडमिशन करा, जाए दूसरी नहीं, ना जाए देंगे। जा बिट्टी घरे, घरे भाग जा। ना बेटी, यहाँ आवा। बिट्टी आवा, जा, गौरी। जा घरे। ए गौरी। देख रहा तू लड़किया के एकदम गुस्सा दिवा दू, रिसवा दू। जा, जा बाबू घरे। नहीं, बाबू नहीं जाएगा। हम ना एडमिशन करवाए दे, ना करवावे दे। तोहरे मुँह पर हम चढ़ के जाब, एडमिशन करवाओ तो करवाओ। जौने मुँह पर चढ़ के जाबू ना, हथवा गोड़ो तोहर तोड़ देब हम। तू ज्यादा बोलती है, तू ज्यादा बोलती है, तू ज्यादा बोलती है। ठीक है? तू जाके दिखावा। एडमिशन करवा दो, हम पेंशन पावत हई। वो हमरे लड़के के जो है, इन्हन के नाम पे जाए। कई रुपये समझू? तो हमें दे, तू पेंशन आवत। तो है का करी दे? तो हमरे भतारे कमाई हमें दे, तू अपन पेंशन अपने मुँह में डाल। तू अपने नैहर से मंगवाइल ना? हाँ, बियाह नैहर से मंगवाइल, अपने बाप भाई से मंगवाइल, पैसे खूब भी पैस करा। बियाह करके आई यहाँ नैहर से मंगाऊ हम। दूसरे के पैसे पास करी ही। हाँ, नहीं। माई जोन दुनिया भर बनी है, कजरा ओटा लगाई के पसेरी। तो हम लगाई ले। हमरे इस घर रहन ना कि तू टिक गओ है, दूसरे जगह तू लात मार के निकाल देते। अरे तब का? हाँ, अरे तब का, तब का करती है जितना तू। जितना हम बाई सुखी है ना, हमार जीरे जानत बा। सुखी था ये हूँ। हाँ। ए ऐसन घर रहन ना सुखी हो, दूसरे घर हो तू ना, तो इतना तोका हम लात परत, इतना लात परत ना सुधर जात। हमसे बाहर जिन कहा, हम ना जाए देब एडमिशन भरे। देखे तू और रोक ला। हम ना रोक ला। हम बूढ़ा कहता है जिन जा। का आज हम ना जा देबे कि नहीं? नहीं। जा देबे कि नहीं? हाथ छोड़। कहाँ है? हाँ, चल। कहाँ है? कौन तू कहाँ है? छोड़ हमारा हाथ। काहे छोड़ी? हाँ? छोड़ हमारा हाथ। नहीं बोलत है तो मतलब कुछ भी करबो? हमरे नाती के सामने कुल करता है, तै ओकर दिखावत है। नाती तार वैसे बड़बड़ के कूद के चला भैया, तू घरे चला, हम आवत है, घरे चला। हाँ, घरे चला। हाँ, अब बोल। अब हमार नाती के बोल, अब का कहबे? का करबू? बोल, एडमिशन करवा करबू? ना करवावे दे। कैसे ना करवावे दे? हमरे भतारी जितनी कमाई कुल लगा के हर कहीं ना तो का रुपया हमें देतू तू? आज तोर भतार हो गया है ना, ओकर पहले हमार बेटवा रहन, समझे? हाँ, तो बेटवा ही लगे रखे हो, तो कदम ने बियाह कर दू। तू ही तो लबर लबर कूद के लव मैरिज कैले है रहू। तो का करे? छछूंदर अस मन के से लव मैरिज कर ले। कुकुरिया हो। कूदत रहो, भागी जात रहो नैहरे में। बाप भाई कह के बार पकड़ पकड़ ले आए हैं। अरे जा तू हरिया। अरे जा तू अपने और ढेर कहानी जिन बनवा, समझ गयो? तू हमसे ढेर के ना पैंचा पाई ना करू, बताई देता ही। कल उठा नहीं तो लड़कियन के तो लिया तो फिर लिया, जब देख जाओ, रोकला। जाओ, रोकला तू। रोकब।